नाहीं रे, छोड़ रे बनवरिया, छोड़। अरे हम जी नाहीं पाइब। नाहीं, नाहीं, के हमरे बिटियावा के ना लइका जाओ। नाहीं, अरे मोटका, मोटका हो। अरे दादा, गुलाब से गड़िया सजाई है, गुलाब से, लेकिन वकर कटवा हम्मै चुभती बाटे। जब हमार बिटिया वह जगह तब ननी का दिना बिगड़ जाई दादा, वन्हनी का झटका अइसनी लागी कि कयामत आई जाई, कयामत। ए सासू अम्मा, टेंशन ना लिया, तोहरे बिटियन के अब हटै सामत, भले आई कयामत, त का भई सासू अम्मा, वैसा जाइत बाटे तोहरे बिटिया के साथ है। हाँ, जब वहाँ समझा हमझाई जब तवैबा, टेंशन लिहव ना, ललकी दखिनाही ही तोहारी सेवा करिहै नीकी कए। ए झिनकू के पापा, आवा, अब तो नहीं तू चला ना हमरे संघरिया। हाँ मोटका, तू त जाओ, चार हाथ पगहवा लइ जाओ, या मोटका, हमरे बिटिया के उतारी दियो, फिर जाओ, जाओ, चाहे 4 महीना रह के आया, यही पुष्पवा चमेली का घर, हमरे बिटियावा के ना लइ जाओ। अगर हमारी बिटियावा गई त मोटकी, तोरी चचवा दबाई देबे रे मोटकी, तोका भगवती माई समेटै तुम्हें किया पर मोटकऊ, हमरे बिटियावा के ना लइका जाओ मोटकऊ। देखा, देखा बहिनी लोग, भैया लोग, अपने पतोहिया के समारे मगर जावत ही, यह कौनो बात ही भाई? बात नाई भा दहिजरू के पूत, तू ही मूड़े चढ़ाया हो। हार दियत है हार, आपन पैसा लगाए लगाए, तनखा लगाए लगाए हार लइके आवत हैं। घर के खर्चिया, घर के खर्चिया यानी का माई चलावन के दादा चलावा भीख मांग मांग। आ ऊपर से इतना मनमानी, इतना मनमानी बहिनी लोग, भैया लोग की अत्त कई दिहन। अरे अब बर्दाश्त से बाहर है, बर्दाश्त नहीं हुआती। अरे बाप, अरे दादा, अरे दादा, मोटकी तोरे ऊपर बिजली गिराए, बिजली गिराए। या मोटकाओ, मुही जहाँ तू जाती बाटिउ, भगवान करा तू वापस लौट के ना आवाऊ, मरी जाऊ, खड़ी पर वहीं। हमरे बिटियावा के लइका जाती मोटकाओ, तोहार ही सामत आवे। हमार बिटियावा काऊ केहू के बिगाड़े है या मोटकी? हमरे बिटियावा के ना लइका जा रे मोटकी। बस करे अम्मा, बहुत ही भाई तोरी नौटंकी। हाँ, ये 4 साल से बैठी ही, 4 साल से आवत ही बाटे जीजवे, यहीं बैठ बैठ खाती हैं, फिर उन्हरा बम्बई चला जाते हैं। कबो नाई सोचिउ, कबो नाई सोचिउ कि मने का हुई, का नाई हुई, बिटियन का भविष्य का हुई, बिगाड़े पे लपटियान ही उन्हन का फ्यूचर ही। अरे दादा, अरे बपई, अगर ये अपने बिटियावा के हम अपने संगरिया राखी त बहिनी लोग, भैया लोग, बाबू लोग, त एमा गलती का हमार? गलत का किहे नाम? हम चाही त हमार बिटियावा संगरिया रहे। ए झिनकू का पापा, सासू अम्मा का खींच के ले आई, कहीं ऊपर बैठाई दे, ऊपर करवा पे। हाँ, हमन के संगरी जाए चाहत ही हैं। का रे अम्मा, जाबे? हे अम्मा, अगर तुहें जाए के होए ना, त बतावा, हम तुहें ले जाए के बैठाई दी, बैठाई ऊपरा। है नहीं तब देखत ही पतोहिया केतना मोहात ही, सेवा करत ही सेवा, लेकिन एन्हे सेवा कई के मेवा नाई खवाई है पतोह का। खाली ताना मरी है, ताना। ए दहिजरू के पूत मन, अरे सेवा करत ही, अरे सेवा अइसन कि हाथ पकड़े त हाथ तूरी दिए। हम्मे नाई चाही वन्हन का सेवा, बस हम्मे चाही हमारी बिटिया, हम्मे चाही बिटिया, हम्मे चाही बिटिया, हम्मे हमारी बिटिया दियो। त कहत ही मोटकी, कहत ही, जाए के होए त चल बैठाई दी, अंदर में बैठाई दी, जा चली जाए अपने बिटियावा के लगा, रहे 2-4 महीना, फिर चली आए अम्मा। नाही, हम्मे नाई जाए के बाटा बिटिया बेटारव की है, हाँ, हम्मे नाई जाए के बाटा, खाली हम चाही त बिटिया बेटारव हमार जवानी है, यहीं रहा, यहीं, हाँ, नहीं तो। ए मोटकी, मोटकी रे, लइके जा, लइके जा वन्हनी का। कहिया से भेजा, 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 लपटियान रही, जियरा के करती रही कि पुष्पा चमेलिया के भेज दिया। और जब भेजित बाटे, त एन्हे बड़ा भारी परत है, बड़ा भारी। देख लिया बहिनी लोग, भैया लोग, एकर थुथुनवा देख लिया। देख लिया ना, ई हुए मेहरी के गुलाम। हाँ बहिनी, ई मेहरी के गुलाम हुए। जवन एकर मेहररुआ कही, वतने भर करत है। जैसे लागत है एकरे मेहररुआ के आगे न साझी है, न सबेरी है। बस एकरे लिए पूरी दुनिया एकर मेहररुआ हुए। जवन भी करत है, अपनी मेहररुआ सुनी के करत है। हाँ, त जे अपने मेहरारू के नहीं होई कराते, मऊ बिलाई जात है, बर्बाद होई जाते हैं। तोका ढेर दूरे के बात ही नहीं बताइब, अपने बेटउआ का देख ले, दखिनहिया के होई का नाई रहा, अब देख दर दर भटकत बाटे। अम्मा रे, ए अम्मा, तोका मालूम बाटे, ते पहिले कैसे रहे और अब बदलि के रहे, फिर से वही नक्शे कदम पे चलबे अम्मा, त हम मना नाई करब, ते बिलाई जाबे खुदे। हाँ, नहीं त जहिया पतोहिया कह दी, अब हमार नाई हो पाई तोहारी सासू अम्मा, तू जाओ, बाट लिया, वहिया तू किया का लइके रहबू, बिटिया तोहारी कब तक होई है? जहिया जंगरा घटी, नाई कुछ कह पैबू। वहिया ई जवन मेर के तोहार बिटिया ही गुठुल्ली का छोड़ी का, तुहई लत्ती मार के बैले यहाँ लत्ती मार के। हाँ, गुठुल्ली 2-4 महीना सेवा करी, लेकिन उहो कब तक सेवा करी? ओकरे खुदे 5-5 ठो लड़िके हैं। ए बेटा, जौने नक्शे कदम पे तू चलत हौ ना, या कदी झटका लागी, धोखा खाबो, बहुत ही पछताबो। हाँ, उ तो सब जानत है पछताई के। अभी जात ही उन्हन के 2-4 महीना ससुररिया में रहइ दे, फिर लइहैं, फिर 2-4 महीना यहीं रहिहैं। अरे 6-6 महीना यहाँ वहाँ रहइँ तबो नीक है, लेकिन ते चाहत है जिंदगी भर यहीं रहइँ। एक काम ही करी, घर दुअरवा जवन बाटे दइ दे अपने बिटियवन का, लिख दे वन्हन के नामे, हम्मन का कइ दे बेघरी। हाँ, बइलाए बइलाए दे। हाँ, जैसे लागत बाटे कहूँ समुंदर वमुंदर में की पौड़त आवत रहेन, हमरे झउआ में रखा रहेन, उठाए लाए है, पाले है, पैदा थोड़ी ना किहे है। बाय बाय झिनकू के पापा। ए मटकी, मटकी रे, जवन जबरदस्ती लइके गए हमरे बिटियवनी कइ ना, भगवान करे वहीं रहिया में त लुटि जा, बर्बाद होइ जा, वहीं तोर एक्सीडेंट होइ जा, एक्सीडेंट। देख अम्मा, पनौती ना लगाओ, ढेर ना बोली, नाहीं तो अब्बे छोड़ देबे हथवा, मुँहे क बली गिरबे, मुँहे क बली। जेतना तुहें प्यार से पतोहिया रखत ही, ओतना तुहें दुरकुच्छी काटत है ना। नहीं, हमें नहीं चाही तोहरे लोगन का प्यार, ऐसन प्यार प्यार, थू। हाँ, नहीं तो। आ, थू। बहिनी, हे बहिनी मोटका, छोड़ा उन्हन का, छोड़ा। हे, आवा यहाँ बैठा, आवा खटिया पे दादा, आवा। थक गए हुआ बुआ, इतने दूर से आई है। आवा, भाग आवा बहिनी, भाग आवा। हे नहीं तो, इतना दिन पे तुम्हें देखे हन, का बताई। ए बहिनी, आवा, आवा, अब तू काहे नहीं? बड़ा दिन पे तुहू के देखे हन चाची। ए चाची, नीके नीके रहियो ना इतना दिन, आ दूसर की जनी कहाँ बाटी? अरे, आ टाइम उनके नैहर में बाटे, बियाह त गई हैं। ए बहिनी, तू आवा, हे आवा, काहे वहीं ठाड़ी हियो? ही चाची ही लगता लगनी बाटे, लगनी। ए चाची, सही में लगनी बाटे। हजा दादा, तुम्हें हम बताइए नहीं, बियाहवा त बीसन रोज बाद ही बाटे, लेकिन यहाँ जा सगाई यहाँ बैठी है, कहीं हमार पतोह तो घरे है ही नहीं, हम यह रही के कौन फायदा हुए वाला बाटे? तब दीदी हम जाइत बाटा, हम जाइत आई कि ना त कहन बहिनी जाओ, जा जाए चाहती बाटी, बोर होई गई रही घरा रहती रहती, लाही वाही पीट उठ भई, ओके बाद चली गई। हम कहन चली जा बहिनी जा, तनिक भर घूमे के मना कहते त घूमी आवा। लेकिन बहिनी मोटका, ये अनहरे सूतत काहे ही बहिनी? अरे अनहन का थुथुनवा देखे बिना ना हम तरस गए रहन, तरस। का बताई, ई हमार पतोह हुए, नाई बहिनी, हमरन पर जुल्म बन के आई है, जुल्म। पिछले करनी का फल हुए, जौन पिछले जनमवा में करे रहने हम। ऐसन ना बोला, कुछ हुआ तो तोहार पतोहा हुए, जानियो। अरे हाँ, हाँ, पुष्पवा के बाउत, कुछ हुआ तो तोहार पतोहा हुआ, हमार पतोहा हुआ, उ चलत है, ठीक है, लेकिन ये अनहरिया कहाँ रही इतने टाइम तक के? आय, लड़िकवा कहाँ बाटी रे पुष्पवा, कहाँ बाटी न अनहरिया, हमार नतिया पतवे दादा कहाँ बाटी? अरे दो मिलन का चक्कर ही आई गया रहा चाची, चक्कर ही आई गया रहा, कुल मिलन का उतारत ही है चमेली बहिनी, उता होई है लड़िका ने। लेकिन चाची तोहरा ही नीक बाटे, तोहरे इतना गेदहरा ही न, इतना गेदहरा इनकी का बताई, खेलती ना अपने लड़िकन का लड़िका। अरे बहिनी अब का बताई, 11-11 ठो नाती पोता हमरे, लेकिन ये अनहरे डरहिनियन के नाते, डैनियन के नाते, अपने लड़िकन के खिलावे के बदा हमें भय नाई है। हमार नाती पोता हुआ, हमार वंश हुआ है, लेकिन ये अनहरे लाई लाई बही रहत यहाँ रुखत नैहरवा में। ए बहिनी, हमार हका नाई है, दादी होई हम, हमार हका नाई है नतिया पतवा पे, हमरे नतिनिया पे, लेकिन ये अनहरे करे के ना पड़े, कार्य ना करे के पड़े, काम एक ना करे चाहत ही, तिरिन नहीं घुसकावे चाहती। एक नाते इन्हन के लिए नैहरवा आसान है। भागी बिड़री रहती है, वो खातिर लड़कनों का लइका बही रहती है बही। लेकिन पता नाई कैसे, पता नाई कैसे भगवान आज हमरे घर पे नजरी डारी। आ तू लइका इन्हन के बहुरी आई बहिनी हमरे घर। हम्मे तब लागी दादा, आज सूरज पुरुब से निकरा है, पुरुब से। हे मरुआ जी, पुरुब से सूरज निकरत बाटे, तहू है। मजाक करती रहनी और का। ए बहिनी, बहिनी हम अटका। हे आवा हे, काहे वहीं ठाढ़ी बाटी? हजा चाची सम्हारी थे ननी का। अगर हिलन डोलन तनिका यहाँ से ना तनहरे गिरी जाई है, गिरी घाय घाय। घाय घाय नाई भौजी, धाय धाय। हे भौजी, भौजी अब आई गई हमरे घरे, ललका जनी के बोलाई ला, दखिना हाँ कहे, दोनों भौजिन के बोलाई लिया, इही आवा रहा हमरे संघरी संघरी। हम्मे बड़ा नीक लागत है तोहरे पचनी मा। अगर ढेर जिद करे तोहारी बूढ़ा ना, तब इलाई दान हनी का जा वहीं रहा अपने अम्मा के लगे। लेकिन तोहरे लोग जायो ना 4-6 महीना। माई नहीं ताए, वनिका नहीं लड़का परी के हैं, अपन लड़का परी का नहीं देखिए घर दुआर बाटे, 4-6 महीना आए तोहरे घरे रहिए, तनका ससुररिया बर्बाद होई जाई। उए, जवन है मटका बहिनी, जिम्मेदारी है, जिम्मेदारी। तोरे भौजैयन घतन ना गैर जिम्मेदारी नाई बाटी। एन्हरे जौन सुसवे ही दूनव, एन्हरे चाहे घर में आग लग जाए, लेकिन एन्हन का नैहरवे प्यारा बाटे। नैहरवा से एक ठो फूटी कौड़ी नाई मिले वाला बाटे। अरे ना कहरे अम्मा, ऐसा काहे कहत बाटे? भौजी इहे बाटी। तोहरे भौजी के हम नाई बुरा बोलित है, मोटका बहिनी बुरा ना मानियो, लेकिन एन्हरे सुसवन के आपन घर देखे के चाही। नैहरवा नाई, अब ससुररिया आपन घर हुए, लेकिन एन्हरे ससुररिया छोड़ छोड़ नैहरवा जात ही, भाग भाग रहत ही। आ नैहरवा में का, नैहरवा कुछ बनावत ही? नाही, बिगाड़े के अलावा कुछ नाई बनावत होइहैं। एन्हन के रग रग से हम वाकिफ बाटेन कि नाई पुष्पवा के बाऊ? हाँ, बात ही तो ठीक कहती बाटी। ये पुष्पा के अम्मा, ये एन्हरे सूतत ही का हो? हाँ, लिया बहिनी, यनके आँखी में त मोतियाबिंद होई गा जैसे, कम फरियाती बाटे। चश्मा त का करे तू लगाए हो? आई डबल बैटरी। बाबूजी का ना कुछ बोले अम्मा, हमार बतिया सुनी। जवनी चच्ची नाई ही, बड़ा खिलखिलाए खिलखिलाए रुआवती रही, रुआवती। का बात ही करत ही? हमार समधन खिलखिलाए खिलखिलाए रुआवती रही कि हंसती रही रे? जा बाबूजी, तुहूँ हयव। रुआवती रही, रुआवती भोकार छोड़ी के। अरे दादा, मत तांडव करत होइहैं घर आया बत्ती के, या तो बेहोश होई गा होइहैं। भौजी लोगन के हमरे लइया है ना, वन्हई लागत होई कि वनके परान निकरी के चला गा बाटे। दिला कहूँ और जनवा कहूँ और चला गा है बाबूजी अम्मा, का हम बताई। यतना रुआवती रही का रे, वन्हा कुछ ज्यादा प्यारी हवन का बिटियावे। अरे ई चफनवे सुसवे तनी प्यारी वन्हा लागत ही। हमारी बच्चा ला अगर हमारी बिटिया होती तब लाई देतन हम सझइये बियाह बियाह कई के। हे बिटिया, बिटिया हौ, कौनो वहाँ कौनो कांड वांड त नाई कई के आई हो, देखो गलत बात है। नहीं नहीं चाचा जी, ऐसन कौनो बात ही नहीं बाटे। ए चाचा, तोहारी बिटिया बड़ी नीक ही, पुष्पा बहिनी या चमेली बहिनी। हाँ, कसूरी बाटे त तनिक भर हमरे नंदियन का जरूर बाटे, और हमरे सासू अम्मा का। अरे हाँ बहिनी, हम्मा मालूम बाटे तोहर सासुड़ी कौनी किसिम का इंसान हुए। चला, छोड़ा तोहरे सासुड़ी भसुड़ी का। ए, नहीं तो। एन्हन के जगावे, एन्हरे लहास बनी रही है ऐसे का? हाँ, देखत है जैसे सांप सूंघी गा, कहाँ एन्हरे सूती हैं? हाँ? यतना एन्हन का थकान लाग रहा था कि मने देखा, देखा है पुष्पा के पापा, देखा, ठाढ़े ठाढ़े सूतत ही हो, एन्हरे ठाढ़े ठाढ़े। ऐसन यह नाते बाटे अम्मा, काहे कि जबरदस्ती हमरे लाए हैं, उहो नींद का दवाई खवाई का समैया मा। एन्हरे आवे का नाव लेती तुहई लागती है। का कही बहिनी? का कही नींद का दवाई? तब त कही एन्हरे बादर में हमरे कहाँ से पहुँची गई। लागत है रहिया भैया भटक गई है, तब त हम कही मुलमुलावती नहीं, अखिया बंद की हैं ही बंद। लागत हम मुँह देखाई ली हैं। ए अम्मा, तही सोच, एन्हरे अखिया जब बंद किए ही खोलती त तोका मुँह देखाई देती, तो ऐसे थोड़ी ना लेती। लेकिन अम्मा कुछ का सजाए तो बहुत बढ़िया है तोरे पतोहिया के। अब होई गा जवन हुए के रहा। ए अम्मा, चली चली, अब नींद का दवाई एन्हरे खाई है तो बाल्टी भर पानी लाओ। आ क्या जाने होसाई जे होसाई पनिया पड़ता ही ऊपर। नहीं, नहीं, सपना देखी था का रे दीदी? अरे दादा, ई त हमारी जालिम सास हुए, ई त ससुर हुए, ई कहाँ आई गयन दादा, कहाँ आई गयन? नहीं। ससुरारी आई गई बहिनी, ससुरारी, टेंशन न ले, तोहार भौजी आई हैं। बहुत दुखा दिहे रही हम भौजी अपने घरे का लेके रोज। अब आई गई है हमरे घरे, झेलबू दुखा तुहरा लोग, हमरे घरे आ जाए के रोज। हाँ, जोगीरा सारा रा रा रा। देखा, उतरा थियो कि नाई तोहरे दोनों जनी? अगर उतर जाबू सीधे साधे थिर थपनिया से, तब बक्स दिया मारा भी नाई। लेकिन अगर उतरबू नाई बिटिया लोगे, त तोहरे दोनों जनी के दहिया हम ना कथरी कह देब कथरी। चलो नीचे आवो, नीचे आवो। का चाहती, लठिया लेके आई का? लठिया से बतियाबा नी, हाँ? लाते का भूत बाती से नाई मानेते। ए अम्मा, कुछ कइले हमरे उतरा भी नाई है, बड़ा नीक लागत है अम्मा, बड़ा नीक लागत है। पता नहीं अभी आगे से यहाँ बैठक मिली कि नहीं। ए अम्मा, जानती बाटे ना हमन का यह जगहिया हुआ बैठे का। ए अम्मा, अब हमरे तो ससुरारी चली गए हैं, ससुरारी। अब हमन के नाई नसीब होई यहाँ बैठे का नाई। तो आज बैठ लिए दे अम्मा। हम तोहरे लोग का समझे बेवकूफ? ससुरारी जब तोहरे लोग पहुँच गई हो, त तोहारी अतमवा आके बैठा है हमरे छपरवा पे। अतमवा हुआ तोहारी। ना उतरियो, बड़ियारी चढ़ चढ़ बैठ जाती बाटी, ना काम का, ना काज का, दुश्मन अनाज का। उतरा जल्दी से, उतरा, नहीं मार देबे अब अधियाई, अधियाई जब उतरा। ये अम्मा तहू है, ये अम्मा रे तोर बहम हुए बहम, हमरे यहाँ थोड़ी ना बाटन, हमरे त ससुरारी में बाटन, ससुरारी में। ए अम्मा जागी जा, जागी जा अम्मा, जागी जा, त बहुत निधड़क सूतती बाटी। अब तू बतैबू हम्मे, आय बसंता, तू बतैबू कि हम निधड़क सूती था कि नहीं? चुपाई मारी मारी उतरी आवा, नाई खलरवा निकोल लेबा, जानी जायु। देही मान की जौन चमड़ा बाटे तोरे चर्बी चढ़ा, चर्बी पसाइला चमड़ा निकोल लेबा। आ निचवा रे, आवा, काहे नहीं उते हो? अरे रड़ही नियौलू, अगे तोहरे पचनी काहे ना ससुररिया जाती हो? कब तक हमारी करिया खाबू? जाई के अपने सासुड़ी के कुछ खाए वाई लियो। आय हम्मे बक्स दिया बक्स। काहे हम्मे परेशानी किहा है दादा? स्वादिष्ट नाई होई अम्मा, हमरे सासुड़ी के करेजवा। हमारी सासू अम्मा, ए अम्मा, ये जानती नाई है, जैसे पछिलारा होई तैसे जगइहैं, चिल्लइहैं, अरे दुलहिन, एतना टाइम तक नाई सूते के चाही दुलहिन। और त और, सबका खाना खवाई दे, सबका नाश्ता कराई दे, तब जाए के हमन के छूटल छाटल मिलत है। तही बतावा अम्मा, नैहरवा बढ़िया बाटे कि ससुररिया बढ़िया बाटे? एतना दुई अखिया ही हमन के संगरिया ससुररिया में होते बाटे, ओतना केहू के साथे हुए त नाई हुई। तब त हमें पठाई दिहे। ए अम्मा, बहुत ते गलत किहे है ये, मानी चाहे ना मान। काहे तोहरे लोग गला बजाई करत बाटियो? हैं? छपरा पे के उतरे कहित बाटे। तब तोहरे लोग ससुररिया, ससुररिया वट्टा मारे ही, जाबू का? जाबू? जहाँ एक बेरी मोटकवा से कहे न, मोटकवा पठाई दी तोहरे पचनी का ससुरारी। पठाई दी? ए अम्मा, उ त पठाई दीहिस। तोरे यकीन ही ना हो त अखिया खोल के त देखिए के बेरी। अरे त जतने हमरे रिस लागत बाटे, वतने जलठिया पाई गयन। त तोहरे लोगन के देहिया हम ना कथरी किहन, त कहे अम्मा कहे काव रही। उठाओ रे, उठाओ, वहाँ से उतराओ नीचवा, हमार छपरवा ही बरसतवा में चुए लागी कि नाई? लाई का बनैबू माई, लाई का बनैबू? गन्ना छोले कहन, गन्ना नाई छोली का लायू पाती रखियो, मूजा काटे कहन, उहाँ ना काटियो, कास भलुआ कुछ नाई काटियो। अब तोहरे लोगन का काव चाही, काव चाही? बिलवाई देबू तबै जाबू ससुररिया। ए माई लोगे, चली जा हमरे घर, चली जा, नाई छपरवा जा हमार टूटा त तोहर भतार लोगे नाई अइहाँ छइहाँ। हाँ, नहीं तो, उ तो हमरे बुढ़वा रहत बाटे मरम्मत कइ देत है, नाई तोहरे लोग तो हरसलिए तूरत बाटू, हरसलिए। पता नाई कहिया जाबू अपने ससुरारी रहबू कि हमन का बरसाते हम छपरा चुई नाई। वाह हमरे सासू अम्मा वाह, एतना बिटियन से मोहब्बत है कि सपना में बिटिया वे आज परेशान तुहैं करती है नहीं, लेकिन करत त परेशान ही, प्यार त करत नहीं ही तुहैं आई के, सेवा पानी त करत नहीं ही, तब बिटियावन खाती तू हमेशा बौखियानी रहती बाटी, पगलान रहती बाटियो। पतोहिया करत ही सेवा पानी, पतोहिया निकलिए ना, कौना कामी का नहीं है। अब बिटिया हर वक्त परेशान करत रहती, परेशान। बिटिया ही निकलिए, यानी का स्वर्गीय का रास्ता हुए रास्ता। ये ललका जीजी, ललका जीजी हो, बूढ़ा पगलाई गई है। सपनवा मन का इनका बिटिया परेशान करत ही। कहाँ बाटी ये ललका जीजी? जीजी हो, हयो कहाँ तू? ए दादा, अरे हमार दादा, ई कतनी पापिन हन हम, कतनी पापिन हन। मने अपने बिटिया हम सपना में बइलावत रहन दादा, सपना में बइलावत रहन। ई भुलाई गयन दादा, ई की मोटकी ललकी दखिनहिया पहिले से हमरे बिटिया का विदा कई दिहिन है। अरे हमार दादा, अरे हमार दादा, कतनी हम पापिन हन। हे भगवान, हमें माफ किहो, माफ किहो, बहुत पाप किहन, अपने बिटियन का साथ नाई दिहन, बहुत ज्यादा पाप किहन। अरे हमारी दादा गंगाराम, अरे हमारी अम्मा, कहाँ चली जाई कि अपने बिटियवन के पाई जाई रे दादा। बिटियवन के पावे खातिर ना सासू अम्मा, बिटियवन के ससुरारी जाए के पड़ी। जाओ, जाओ, व्यवस्था करवाई देब, दू चार महीना वहीं रहे, फिर आया खर्चा पानी हमरा दई देबै तोहार, ठीक है? वाह, वाह, घुघटा जुल्फा, तोहरे लोग त बिजनेस करता है, हमा खर्चा देबू। हमरे बेटवा कमाई पर फूलती बाटियो, अउरी कहा थी तू हमा खर्चा देबू हम्मे? पहिले हमारी बेटवा हुए, फिर तोहरे पचन का मर्द हुए। हयो कहाँ तोहरे पचन, हयो कहाँ? आज मोटकी नाही, तोहरे लोगन का दिन हम खराब करब आज। रुको, रुको, के बचाई, मोटकी तो हई नहीं ना, रुको, के बचाई, देखी त हमहू। खाए खाए जौन बलबलात ही ना हलवैया का बिटिया उ लोग है। हलवैया नाही आज चलावत है खर्चा पानी तोहरे पचनी का। तोहरे पचनी हम खर्चा देबू, हमरे बेटा कमाई दई का है। तोहरे लोग ही अपन नाव कमाई चाहती, अरे पतोहिया खर्चा देती ही, पतोहिया खर्चा देती ही। एक ठो फूटी कौड़ी त कबो कमानी नहीं है, खर्चा दी है हम। कहाँ है वो घुघुटा है? कहाँ है वो? आज तोहर घुघुट उघर उघर न मारे, त कहे सासू अम्मा कहे काऊ रही। देखा सासू अम्मा, हम तुमसे डराई कि नाई बाटे, भले हमार बड़की जिज्जी नाई, लेकिन हम चाही त तुहू को पटक के मार सकित है, जानियो। ए सासू अम्मा, हमसे लागेउ ना, जब तक लिहाज करित है तब तक है भरी। हमरे जब गुस्सा आए ना त केहू बचाए नाई पाई गौवा भरे में कि तू है केहू, हाँ। कही था सासू अम्मा, यहरिया ना आया ना, आया ना, नहीं तो हथम हमरे भगवाना बाटे। मार देबा वही लगी भुबुन फूट जाई तोहारी, जानियो। मने अकेला पाई के पतोहिया तू मारे चाहत हो। ललका जीजी हई नाई घर आया बहिनी। बड़ा दिन से ख्वाहिश रहा कि तुहैं हम पीटी। अकेले पीटी। घुघुटा हऊ, कतरी, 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 कतर तोहार जबनिया बहुत चलती बाटई। तोहारी मर्दव नाई है कि तुहे बचाई, उहो मेहरी का गुलाम भा बाटई, मेहरी का। लाए रहा अंधरा धुना मिलन का, तबे नीकी रहा। तोहरे पचनी ना कबो अच्छाई के लायक ही नाई है। हर वखत तोहरे पचन के साथ बुरा हुआ, उही लायक ही तोहरे पचन। काहे कि तोहरे लोगन का दिला करिया है, करिया पाथर का बना है ऊपर से। आवा ना लगे, तोहरे लगे झाड़ू है तो एके मतलब ई नाई है कुचरिस तू हमा मारी लेबू। सासू अम्मा हो, अगर हम एक ताकत लगाई ना तो हमरे कानी उंगरिया खिलाए नाई पैबू, याद ही रखा। अब कानी उंगरिया तू हम भनी नाई तो फेंक सकित बाटे, लेकिन सासू अम्मा लिहाज रखित है, त तुहू तनिक भर सुधरी जा। वाह, वाह, हमार घुघुटा पतोह तो मोटकी का जबान बोलती बाटी, मोटकी का बोली बोलती हो। तोहरे लोगन के का लागा, जब तक मोटकी रही तोहरे लोगन के हिफाजत के, अभी हम तोहरे पचन के मारी नहीं सकित। मारा भी, अब ऐसन नियर का मारा कि तुहैं अस्पताले पहुँचाई देबा। मार के देखावा, मार के देखावा, भाई देखा, बूढ़ा तोहरे साथे बहुत ही ज्यादा गलत हुई। हमरे साथे गलत करबे? तोरी बाप तोका यतना हिम्मत दिहे बाटा ते हमरे साथे गलत करबे? सासू अम्मा कहित बाटे होसाई जा होसाई, नहीं कि एक बेरी जो हमरे ऊपर हथवा उठाई दिहू ना, त ना तू घरी कराबू, आ ना घाट के। जान जाई बेटवा से लइका बाबूजी पतोह क्यों तोहार हित होई नहीं। मतलब ते चाहत है कि हमरे घर वालन का कंट्रोल ही करे, ऐसन हम हुई देबे? ए घुघुटहिया, आज जो तोका क्यों बचाई ली, तब कहिए भतारी कटाऊ नहीं त हलवैया का बिटियाऊ, ठगनिया का बिटियाऊ, रुकी जा। बोल, बोल, बहुत कतर, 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 कतर तोर जबनिया चलती रहा। कैसे निहाई ते बोले, अब काहे नहीं बोलते? बोले हलवैया का बिटिया, ए, घुघुटा ही बोलता नहीं रे। आज तोर घुघुट उघार उघार यस मारब, यस मारब कि तोका के बचाए नहीं पाई। तोन्हन का खेला जवन बाटई ना, हम खेलाबे अब। भेज दिया हमरे बिटिया के ससुरारी। अभी बताई थी बाटा कि आखिर बुढ़िया हुआ का। सासू अम्मा, तू हमरे ऊपर हथवा उठाई का नीक किहे नाई हो। अगर बड़े जने का पता चला, ललका जीजी का पता चला, त फिर जान जाई, जान तोहार सामत आई। आ खास कई का बाबूजी का पता चला, तब तू फिर ना घर के रहबू, आ ना घाट का, याद ही रखे। अच्छा, ते हलवैया के बिटियावा हम्मा घर से निकरबे, निकरबे घर से त चली, आज देख लिए गंगा राम के बिटिया में केतना ताकत है, आ तुअरिया में केतना ताकत है। देखी थकिए के का घर से निकारी, देखी तो बाटे। हम्मा ये समझ का रखे ही बहिनी लोग, भैया लोग, बाबू लोग, ये हम्मा खर्चा पानी दी है, हम्मा हमरे बिटियावा घर पठावा थी, इनका बापे घर हुई ना। अगर हमरे बापे घर नाई हुए सासू अम्मा, त तुहू कानवा खोल का सुन लियो, तोहरो बापे घर नाई हुए, जानियो, तोहरो मर्दे घर हुए, हमरो मर्दे घर हुए, त अम्मा हिसका पटीदारी कैसन? हई देखा बहिनी, हई देखा, या बहिना अठिला अठिला बोलत, या बहिना एकर बोलती नाई बंदा भाई। मोटकी, मोटकी जाए के बहुत गलत कीस। जबली की आई तबली तोहारी अर्थी हम तैयार कई देबै। हाँ, अइहाँ मटका भोकारी छोड़ छोड़ रोइहाँ। और बोल, बोल तोरे मुँह से बोलती जा डाड़िया। ले, और ले, खाओ हमरे घरी का खाना, पियो हमरे घरी का पानी, गाओ अपने बापा और अपने माई का कहानी। आई देखा बहिनी, आई देखा, ये हमार पतोह होती रही। हम तो तोहारी पतोह होती रहन सासू अम्मा, लेकिन तू हमार दुश्मन होती रही, दुश्मन। तोहरे ऊपर हाथ ना उठावे चाहे के करी, मतलब नाई है कि तू हमार मारबू। ए सासू अम्मा, हमरा गुस्सा आवत, हम मार देवा त यह गाँव वाले कहीं हाई देखा, पतोहिया मारत ही बुढ़िया का। तोहार माई इतना दूध तुहे पियाई दिया हुआ, त आवा उठाओ, उठाओ, हमें मारी का तू देखावा। आज देखी त बाटा क्या करे में कितना दम बाटा। ए देखा, बुढ़ापा में इतना इनका जवानी चढ़ा बाटे कि अपने पतोहिया का मारती बाटी। देखा ही है, ये इनका तनिका डर नहीं बाटे कि पतोहिया उठाई के पटक दी है, पटक। वही लागे भूभुन उभुन जाई फूटी। ए सासू अम्मा, सासू अम्मा हो, ए सासू अम्मा, अपने बराबर का मनइन से भिड़ावा, अपने बराबरी का। तुम्हें लागत है दखिनैया तुम्हें नहीं मारी पाई, ए ललकनी तुम्हें नहीं मारी पाई। ई का करत है रे अम्मा? हे अम्मा, अगर मटकी आई गए ना, त फिर तोहारी खैरी नाई, जानी जाओ। जौन मारत है दखिनहिया के, जानत है मटकी के लिए ललकी दखिनहिया कुल हुए। लेकिन हमरे लिए हमारी बिटिया कुल हुए। अगर हमारी बिटिया नहीं, त नहु पचन का हम घर में रहाई नहीं दिया बस सुख से। मारी मारी कानी का लगनी कहीं ना हम हालत रद्दा कई दिया बस। ए ललका काकी, ललका काकी, ओ कहिया हमरे मम्मी के बचाइबू? जब आई बुढ़िया टुढ़िया हमरे मम्मी के मार डारी तब बचाइबू? ललका काकी, हमरे मम्मी के बचाई लिया, तार एहसान मंद रहबा। नाही जीजी, मारे दियो, मारे दियो, इन्हें जतना मारे के बाटे, देखी थे इनके में, हमरे में ताकत ही केतना है। ये मारे हम, मारी खाए के बाद दियन, हम मार के वलार दिया भाई। नाहीं छोड़्यो, नाहीं छोड़ियो, हे गंगाराम का बिटिया, नाहीं छोड़ियो, हे गबरू, गबरू हो। अरे अब का हम बताई, तोहई हम कुछ कह नाहीं सकित दादा, काहे कि तोहरे लिए कौनो शब्दवा नाहीं है। आज केहू आई जाए, केहू, चाहे उ मुनी रामी आई जाए, चाहे उ चुनी रामी काहे न आई जाए, चाहे उ बनवारी, बीरेंद्र, गिरधारी, छोटकुआ, केहू आई जाए, केहू आज हम छोड़बी नाहीं केहू के। आज हम मारबी, अच्छा खूब मारबी। तू हमें बतइबू नसानी का है हई? हजा बनवारी का पापा, हम त कहित बाटे तोहार बुढ़िया बौराई गई, पगलाई का हई, तू ही नहीं मानत आओ। ए नहीं त जानत बाटे ना तोहार बुढ़िया बूढ़ होई गई, दिमगवा बच्चा घतन होई गा है। ए चटकीला का बुढ़ऊ, अब की घुघुटहिया के बादे तोहारी वसरी लगइबा जानी जाए भतारी काटऊ। हमरे बुढ़वा पर डुअरा डारिया का तोहारी ना कबो मकसद कमी नाई होई, खतम नाई होई। हर वखत हमरे बुढ़वा के पटावे के कोशिश में रहत हो, हर वखत पीछा करत हो। ई बुढ़वा केतना नीच बाटे, इही का कुली लाग गए। उ हमेशा पीछा करत ही, लेकिन वका मना नाई करत है। नीच उ नाई बाटी, नीच त तू बाटी बूढ़ा टूढ़ा गंगाराम का बिटिया। गंगाराम तुहैं नीच बनाए हैं गंगाराम। उ त अबहिन है आइस बाटै। हम ओका सुबेरवा से न देखे रहेन। आ तू अपने पतोहिया के मारत हो, तू ऊँची है, ऊँची। तुहैं आज लथियरी, लथियरी मारबी अगर हमरे गुस्सा लगाई तब। बहुत होइगा तोहारी सासू अम्मा, अगर जिज्जी के लगे एक बेरी फोनी लगायन, त जानी जायु, जानी तोहारी सामत आई वहाँ से। तोहरे पचन के लागत है मोटकी के नमवा से हमें डरुआई लई जाबू। मोटकी जबली की ना ई घरा ना, तबलिक तोहरे लोगन के हम जिंदगिया जहन्नुम से बदतरी ना बनायन, त हमहू कहियो गंगाराम के बिटिया नाही। जवन तू हमरा मम्मी के मारे ही दादी, तू के हम पुलिस स्टेशन न भेजवायन, त हमहू कहियो कि हमारी नाती नाही। हाँ, नहीं त। चल करठवा, चल, का लुटाऊ। इहाँ अपने माई गा, हमार लड़िका तना गोरहरी गोरहरी। करठऊ आई के हमरे घर में करिया करिया भा बाटे। उ कहती नहीं है बहिनी, पूरा दाली में एक दाली करिया, वैसे है। त का भा हम करिया हयन, आ? ए दादी, करिया हयन त का से? लेकिन हम सबसे ज्यादा मुहाती रहन तू है, लेकिन अभी नहीं मुहाबा। वही दिन तू हमें तमाचा मारे रह्यो, आज हमरे मम्मी के मारी है। और वह तोहारी बेटा हमरे मम्मी के साथ गलत कीस है। तुम्हें का लागती है, हमें का लागती है? तोहरे लोग हमें लड़िका समझत हो, लड़िका, लेकिन लड़िका नहीं हुई। कुल गांठ बानी का रखे हन, गांठ बानी का। एक न एक दिन हिसाब किताब बराबर करबै। अच्छा, तू हिसाब किताब बराबर करबो? हाँ, और नहीं त का। एक दिन दादी, तुम्हें लड़िया बैठाई के ना ढुराई दिहन, घर घर, घर घर घिर्रावत जाबू, वहिया कहो ई कलुआ कहिया काव रहा। हेलो, हाँ जीजी, बड़ा लेट में फोनवा उठायो। हाँ, देर काहे होई गए? कौन बात होई गए दादा? हाँ, हाँ, माँ जीजी, हमें कुल पता है, कुल। तू हमें समझावा ना। एक बात तू हमें बताओ, मेरा रोवत गावत तो नहीं ही? रोवत ही बहिनी, इतना रोवत ही बोकार छोड़ छोड़, जैसे लागत बाटे अबहिन कल्हियान के विदाई भा बाटे कल्हियान। आजा हमार जीजी, गौने आवल दुलहिन ऐसे नहीं रोई है, जैसे नहरे रोवत बाटी। तू कैसन है? हाल चाल तो ठीक बाटे ना? आवे आवे का प्लानिंग बाटे? अरे आई जाबे, तोहरे लोगन के तो सबर ही नहीं होते। तनिक भर हम कहूँ चली जाई थे तो तोहरे लोगन का मन नहीं लागत है हमरे बिना। का बात है? अरे बात का पूछब ना हमार जीजी, तोहार जौन सासुड़ी है, सास है जौन तोहारी, मार के दखनैया की अखिया वखिया सुजाई दिया है। ओकर मुड़वा मारी है, मुड़वा फूली गा, गुरमा निकरा बाटे गुरमा। हाँ, हाँ, माई, हमार त सास हुआ करन, तोहारी सास थोड़ी ना हुए। काहे सासती कहिया बाटू हमरे सासी के, आ? अरे हमार जीजी हमरे कुछ नाई कहे हैं, यानी हम चली गए रहन तनिक अंते, आ जबली घर आयन तबली देखेन कि मारत रही झाड़ुया झाड़ू, कुचरिया कुचरी, एतना मारी, एतना मारी हम प्लास्टिकिए से कि का बताई हमार जीजी। उनका एतना मन बढ़ गया बाटे, बौरानी, बौरानी बिटियन के नाई देखी है तो। बौराए के ना कहो जीजी, एकदम जैसे पगलवा कुकुरवा होती नाई है, पगलवा। अरे वैसा है, झपिटती है, बाबूजी का बड़े जने का चटकीला का बूढ़ा आई गए रही, वनहु के झपटी है, और हमहू का, कलुओ का, कहू की नाई छोड़ी है घरा में, कहीं है हमहू के मारब। अबे हमरा प्लानिंग करत ही हमहू के मारिया का। ए हमार जीजी, कहिया तू अइबू, कहूँ हमन का कुटुआई देबू निक का, तब तो नाई आवे के प्लानिंग है तोहार। देख, हमारी बात कान खोल के तो सुन ले। आई जाबे, हम बिहान आई जाबे, आज ही नहीं इनके लोग आवे देती हैं। और तो पुष्पा बहिनी, चमेली बहिनी कहा थी कि 4 महीना रुक के जायो, लेकिन कैसा न कैसा कह के आज ते संभारी ले, बिहान हम आई जाबे। अब इनके लोगन के मनो करती नहीं, नीकी लागत ना। अच्छा, ए हमार जीजी, उनके लोगन के तू मना ना कर पावा, लेकिन यह बुढ़िया जब हमन के मारी का अर्थी वर्ती ही सजाई दी ना, त आई का भूं भूं कई के रोई लियो, बस उहिन त आई खतम होइ जाए पूरा मोह मोहब्बत। हाँ, नहीं तो हमन का पिटवावे चाहते तू नहीं कही कि ना त चली गई हो जान छोड़ाई का। यस मन जानतन त हमहू तोहरे पीछे पीछे आई जाते ने। जीजी गुस्सा ना लगावा, नहीं त स्कूटिया निकाले रे, दखिनहिया के बैठइबा, आ सलोनिया कलुआ के लइका चली आइबा वहीं। हाँ, हमहू को राह बिटुआ पता बाटइ, राह बटुआ हुआ ते बाटइ। अब हम समझावा ना, इतना ना समझ नाई है यानी, चाहे जवन हुआ, लेकिन रास्ता हमहू को मालूम बाटा, हम चली आइबे। नहीं त फोन लगाई का बूढ़ा से बतुआई लिया, या तो चली आवा चुपाई मारी का, आज ही का आ जाए, अगर नहीं आ पावा ना, त हम बड़े जने के भेज दी। अरे तोहरा लोग बाटे दादा, कमाल ही करत हियो। इहे पता चलत ही बाटे यही से कि हमरे बगैरी ना तोहरे पचन का गुजारा नहीं हुआ वाला बाटे। का करे चाहत ही तोहरे पचन? अगर जहाँ मर वरी जाबे, तब तोहरे लोग कैसे रहबू? जीजी, उ बाद के बात हुए, लेकिन अबहिन तू जियत हियो ना, आई का बुढ़िया के समझाई दियो तनिक, समझाई दियो। जवन यही का बुढ़ापा में जवानी चढ़ा बाटे, पतोहियन के मारत ही ना, हमरे गुस्सा में परिहे त हम रौंद देबे। जीजी, हम मारे नहीं चाहित है, बुजुर्ग ही हैं, हाथ ही नहीं उठावे चाहित बाटे बूढ़ पुरनिया पे। अच्छा ठीक है, अगर ते इतने कहते बाटे त हम समझाई देत है बूढ़ा के। दे अपन मोबाइलवा, जा दे। ए जीजी, अगर तुम्हें नहीं आवे के बाटे त नहीं सही, तू बुढ़िया का अगवा हमें भेजा चाहत हो, हम ऊपर से कुटवाई जाए, ऊपर से हमार मोबाइल पटक दे, फूटी जाए। देखा तू कितनी महंगी मोबाइल है, पता नहीं गिरधारी फिर मोबाइल वोबाइल हमें दी है कि देबे न करिए ना, से मीटू नहीं तो फोन में ना उठावत है। जीजी हो, हमार यह जरा कहत बाटे कि यह घर वालेन से कहूँ दूर, कोसौ दूर, हमरे चला जावा जाए, आ वहीं रहा जाए, जिंदगी जिया जाए आराम से। यह घर का मनई ना सुख से जीहा, आ ना हमन का जिए दिहा। जीजी, का कहत हियो? हाँ, खजाना त गड़बई किया हियो ना, बिजनेस त करता हियो, इतना रुपया तोहरे बाटे। जीजी हो, किरिया खा कही ते हराम जाई, बुढ़िया जब पाई जाई ना, ओकरे जब चंगुल में हम फंसे नी ना, त वो अच्छा खब हमई मारी, यतना हमई मारी, यतना हमई मारी कि हमारी जवन गोरहर गोरहर गाल है लाल कई दी टमाटर निहाइत। जीजी, ओकरे इतना गुस्सा लागी बाटे कि बाबूजी का नाई बक्से वाली ही। अच्छा, त तोरे बड़े जने का हाल है? बड़े जने चार बात बोली न है, लेकिन बड़े जने के चुप कराई दीस बुढ़िया। कहती है, "मेहरी गुलामी, जाके अपने मेहरी के आगे बोले आओ, जाके अपने सास ससुर के आगे बोले, हमरे आगे ना बोलाओ।" अच्छा ठीक है, बिहान आई था तब देखी था कुल, ठीक बाटे, रखी थे अब फोनवा। या जीजी, अगर बिहान तोहार सलकट ना बैठा, ना आई तो बिहान घरा, त याद ही रखियो, याद। ई ललकी आ दखिनहिया, तोहरे कपारी पिया के बैठी है, जैसे तोहरे नैहरे गरी बैठी रही। ठीक है, रखिए फोनवा, परेशानी के रात है हर वक्त। यह कहत हबू बूढ़ा हथवा नाई पिरात है, टांगे ही तभी न थरियावा। लेकिन बहिनी, हम सुने हैं अपने बिटियन का मुँह कि तुहे मीठ ही नाई पसंद है, मीठ से ज्यादा तीत ही पसंद है। तबे त बहिनी तोहारी जबान एतना मीठ है, तू तीत तीत जवानी खाती हो। आ जवन मीठ मीठ खाती नन्ना निका जबानी करैला है, करैला। हाँ, जैसे कि देख लिया तू हमरा दोनों पतोहिया निका। अपने ससुरारी आई हैं, लेकिन उनके पसंद के लागत है कि नरिगे आई है, नरिगे। रोवत ही देखा। हे मोटका बहिनी, मोटका बहिनी है, हले खाई ले खाए। देखा चहिया रखा बाटा, हमार बिटिया छानी का गई है। और देखा गुल्लवा रखा बाटा, उठाई लिया, खाई लिया। जानती नाई बाटे हो। देखा गिद्धिया ताकत है, गिद्धिनिया ताकत ही नजर आई दिन है। हाँ, हाँ, हमरे नजर आई त दियाबे, नजर आई त दियाबे, हमन का छठी में जवन नाई परा बाटे। तोहरा पता नहीं अपने आप का समझत ही का हो, का समझत हो? जहिया हमरे गुस्सा आए ना मोटका भौजी, वहिया तोहरे हम कपार फाड़ दियाबे। हाँ, मानी था हमार गलतिया बाटे, आपन गलती माने में हम पीछा नाई हटित बाटे, धोखा से लान तोहरे पचन के। लेकिन खुद ही सोचो, एतना बढ़िया परिवार बाटे, एतना बढ़िया घर दुआर, अपने घरे दुआरे न रहबू, त केकरे घरे दुआरे रहबू? हमरे अपने माई दादा के घरे दुआरे रहतन, तोहारी कपारी काहे पिराती रहा मटकऊ? हाय देखा, हाय देखा बात करत ही माई। तोहरे माई का घर दुआरवा तोहरे भैया भौजैया खोई गए। जानियो, भाई भौजाई जा हई इन घरा में, त तोहर कैसन घर दुआरी? तोहर घर दुआरवा ई हुआ ई। तो ससुरारी नहीं जा चाहत रही, आखिर प्रॉब्लम का है? तोहारी मरद यक्कड़ पियक्कड़ है, बेउड़ा है, या तोहारी सास मारत ही रहत है दिन भर तुहे, ताना मारत ही, गारी देत ही, या तोहारी नंद टार्चर करत ही, कौन प्रॉब्लम है? प्रॉब्लम तो नहीं कौनो बात है, तब काहे नहीं तोहरे लोग ससुररिया में पीटत ही? या बहिनी काम करे के परत बात है। यानी के लोगन का रउआ जरी जात है, जरी काम करे के पड़त है, तब रुइया काटी जाती है। हाँ, त जाहिर है, जाहिर है, जो हमरा दोनों बहिनिया पर पूरा घर जब सौंप दिया थी तोरे पचन, त हमन करउआ त जरता है ना। मने दादा, ई चंपा दीदी रे, त ई देख लीला निका पचनिका, नैहरे में सिलेंडर नाई रहा, लकड़ी पे खाना हमरे नाई बनाएनी, खाली हम एक रोज बनाए रहन, त झाँका नाई गए। अभी ससुररिया में हमनी का चूल्हिया पे खनवा बनावे के परी रे दीदी। कहती नाई है, आसमान से छूटा खजूरी पे अटका उहै वाली है रे दीदी। अइसन थोड़ी ना बात है, प्यार से रहा, मिल जुल के रहा। तुहू दुई काम कइया, चमेली दुई काम कइया, पुष्पा दुई काम कइया, हाँ, चारा जनी मिल बाँट के करा। तोहरे सास के तो बैठे बैठे मौज ही है, लेकिन ई नाही सुने हैं तोहरी सास काम करती बाटी, घारी कराई, गोबर कराई, दूध दुहा, चारा लइके आवा, भैंसी खवावा। अरे नाही नाही मोटका बहिनी, तारीफ ही ना करौ, एतना काम ही नाही करित है। त का भा करत ही, दूधवा नाही पियती बाटी? हाय देखा बहिनी, देखा मन बड़ाई, हमहीं अकेला दूधवा पीत बाटाई, एक गिलास दई दिही त दई दिही उठावल दूध, नहीं तो नसीबी नहीं होत बाटाई। बड़ी आई है, यानी क्या पचा नहीं ना, दूधवा दिखावत ही नहीं है, कहियो कहियो दूधवा फटी जात है, फटी रखे रखे। हाँ, हारा हुसी में, हारा हुसी जौन करती रहती, पटीदरवे, पटीदारी करती रहती ही। आई गई, फिर तंग कई का बहई है, ना पर हमरे बेटवनी का मामला, नहीं तोहरे पचनी के ना हम लौटन नाई घरे। हाँ, एक ठो से हम बियाह का परेशान रहन, उ जौन हमार देवरनिया ही दूसरके के बियाह लाई से। अरे, इनका लगन के लव मैरिज चलते रहा, लव मैरिज। का कही चाची, लव मैरिज? हाँ? तुहे नहीं पता का बहिनी? हाँ, यक्का घर में रहती लेकिन तोहरे लगन का नहीं मालूम कि कैसे बियाह भय रहे बसंतवा का? नहीं चाची, हमें लागी कि हमरे बड़की नंदिया बड़ा नीक काम करत ही, खुश हैं। और एक नाते तोहार दौरान कहीं कि छोटकी बिटिया का कह दे हमरे बेटउआ पे। काम जब से बियाहे में आई ही, कहिया चार दिन लगातार खाबी नहीं बनाई ही, ई कौन काम करत ही? और वैसे तो डेंजर है, है छोटकी, है बिचुर कहिया। अरे अंधारी के अब भाई गलती गिनावे लागी बहिनी, त हमारे जिंदगिया में जेतना टाइमवा बचा बाटा, टाइमवा खतम होई जाई, लेकिन एकर गलती नहीं खतम होई, एकर का दूनन के गलती नहीं खतम होई। हाँ, नहीं त मुश्किल से एक रोज जा खाना बनाई दी है, त दूसरी रोज चूल्ही के छाके नहीं आई है, नहीं देखी है चूल्हिया में अगिया जरत है कि बुता ना परा बाटे। बना बनावा खाना अगर रखा रही, निकाल का संझे से ढकुअली ली है, ओके बाद ही हाथ धोई ली है। रहे, चाहे केहू खाए आ चाहे ना खाए। बहिनी, इज्जतिया जोगई था गाँव अंदर, केहू के मालूम नहीं बाटे हमार पतोह एतनी रद्द देही। सबसे अपने पतोह के तारीफ ही करी था सबसे। हमरे गौवा भरे में हमरे पतोहिया के सब सती सावित्री समझती है, लेकिन घर के मने में तो समझती हैं कि कैसी हो तू, हैं? घर के मने में का जियरा जा रे रहा, बाहरवा केतना तारीफ ही के कई दी, केतना करी तारीफ ही। ए बुढ़ऊ टुढ़ऊ, ए, सुनो कानी खोल के हमारी बात सुनो। तू हमार तारीफ ही करो चाहे ना करो, तोहरे तारीफ ही करती ना हम मरी नाई जाइत बाटे। बूढ़ा है, हमार बतिया सुनो तू, सुनो। जेतना तोहारी बेटवा रुपया कमात है, ओकरे आधा हम्मे नाई दियते। छे छे ठो लड़िका पालित बाटे। ए बहिनी, यह खाली लड़िका पालित है, तू कहाँ लड़िका पाली हुआ पैदा की, हम कहाँ लड़िका पाले हन पैदा की हैं, यानी अगर ई ससुररिया रही, त एकर लड़िका हम नाई पालब, हमारी बिटिया नाई पाली, नहुआई धोवाई नाई, खाना नाई बनाए खवाई। लेकिन ई नाही, 4 महीना टीटी से नाई है कबो, आ 4 दिन लगातार कबो खाबे नाई बनाई है। एतना जारे है, एतना जारे है बहिनी कि वसी मनई का जरी है। अपने दुश्मनी का, ये हमार दुश्मनवा ना समझती है, दुश्मनवा से हम गई गुजरी है ना बहिनी मोटका, दुश्मनवो से। जेतना इनका लोगन खातिर सुख और सुविधा ही रहो, वतने इनका लोगन के नजरिया में बुरी रही के बाटे हम। ए सासू अम्मा, कही था कायदा में रहबू तो फायदा में रहबू। देख ले बहिनी मोटका, देख लिया, अपने काने सुनौ, हमारी तनिका इज्जत नाई बाटई, बेइज्जत कई के रख देती दूरा बहिनिया, बेइज्जती। और त और जौन हमार देवरनिया है, केतना ओका गरियाइल या केतना, उ बेचारी त टस से मस नाई हुअत। कहत है, "रहाई द दीदी, रहाई दियाओ, का करे के है, दुनो बहिन हुआ मिलजुल के रहिए त हमरा ही फैमिली नीक रही, आगे का हमनी का जवन पीढ़ी बाटे बढ़िया से पली बढ़ी।" तोहरे पीढ़ी के आगी लगाई, माचिस का तीली छुआई का, बूढ़ब टूढ़ब नहीं तय ना भाई, हमरे दीदी का सास नहीं, तोहरे हम सास त कह दिया तने जानी जाती हूँ। करिया पतोहिया, अबहिन तक तो ननी का खाना ना तैयारी भई दादा। एतने टाइम तक हमारी जौन बुढ़िया है, चाह पानी, नाश्ता, खाना वाना कुल बनाई बनाई के रख देती रही। हाँ, तोहरे लोग काल आयु का है, आज तक ये अबहिन खाना ना बनाई सही से। हाँ, कलिया तक तू खाना खाते रहा बुढ़ऊ, आज तक गू खा पाऊ। हाँ, नहीं तो ए बुढ़ऊ टुढ़ऊ, मने जे हमरे नाई बनाई पाई थे तेजे तेजे खाना, हमरा घुसघुसही हन, लुसलुसही हन, त काहे ने अपने बिटियवन के कहता आई का बनावे, आ खाए तो ढकलू आवे, हाँ? अरे पतोह रानी, नाई दिया खनवा, तब ना दिया दादा, का ऐसन ऐसन बात तो बोलती हो। ए पतोह रानी, ई कुल गलत बात है, नाई बोले के चाही। का नाई बोले के चाही? तू बूढ़ा होई के एक पतोहियन से खा भी मांगत बाट्यो, हम ऐसन बात नाई बोले के चाही। हेलो, ए हमारी माई, तोहरी बाप हमसे खा मांगत रहे तो तोहरे बापे के हम खा भी नाई देती रहे नी। ज्यादा ना बनू दूनो जनी, नाई पसलिया तोर लगन के तूर देवा, पुड़िजवा पुड़िजवा तूरब, जानी जाई। तोहरे पचनी के लागत है मटकी के बोलाई लिया, हम मटकी हमन के लाही कही गए हई, तो हमरा सुधरी जाबे। नाही, सपना देखा सपना, काहे कि तोहरे पचनी के ऐसन हम हालत कई देबै, ऐसन हम हालत कई देबै ना कि बस तोहरे लोगन ना सपना नहीं देखे हुआ कब। या बिटिया, ना गुस्साव दादा, ना गुस्साव। अरे तोहरे पचन का अभी खनवा नाई तैयारी भा बाटे, त अब तनिक देर में फिर अइबे, फिर दई दिया, हमार खाना निकाली के तैयार होइ जाई। देखत ही बहिनी, ऐसे हमारी पतोहिया, ऐसे हमरे बुढ़वा खरी खोटी सुनावत ही, लेकिन हमारे बुढ़वा बेवकूफ बोलबै ना करत ही कुछ, गुस्सा त करत ही नाई है। वकरे मुँहा पर देखती हो, ऐसे माइल है, ऐसे माइल। हे मम्मी, ऐसा ना बोला, बाबा हमार खातिर 10 रुपया कुरकुरे दिलाइन है, दिलाइन है कुरकुरे मम्मी। हाँ त का करी, तोहरी बाबा कुरकुरे दिलाइन है। तोहरी बाबा अपने बिटियन का न रोक पाइन, हमरा नैहरे जाए के ओनहरे टांडव की। और हम्मे आखिर राय नाई। हमरे भौजैया के जाए दिया, फिर देखा तोहरे पचन का हम का हसरी करित है। अच्छा त ऐसन बात बाटे, देखित है, देखित है तोहरे लोग कैसन हसरी करबू, 4 महीना से कम महीना रुकब अब। का? सही में मोटका बहिनी? अरे दादा, पुष्पा चमेलिया सुनिहैं त गहा गच्च होइ जइहैं दूनो। गहा गच्च नाई होइ जइहैं। अरे ई मोटकी, मोटकी ना नैहरे में सुख से करे खाई दिहिस, ना ससुरा में करे खाई दी दादा, जिंदगिया झंड कई का बहाई दी। अच्छा, ये नैहरे में सुख से करत खाती रही, अब ससुरा में हम करे खाई नहीं देबै। तोहरे पचन का जौन मन बड़ई है ना, हम कुल निकाल लेबै। जौनी बौरानी वहारी गंगा राम के बिटिया ही, वनहु के देखाई कि तोहरे बिटियन का हम सुधारब हम। जौन मोटका मोटका ओटे रहत ही ना, यह मोटकी मार के तोहरे बिटियन का हेकड़ी निकारी। कहते नाई है लाते का भूत बाती से नाई मनते, त तोहरे पचनी लाते मुँह घूसे का लाठी डंडा मुंगरा का बेलना का पलटा का हर एक चीज का भूत हुआ। जब तक कुल चीजिया से मारी ना खाबू, तब तक बाजी नाई आईबू नानी लोग। खा, खाता काहे नहीं, का ताकत है टुकुर टुकुर? अच्छा हमार थरिया काहे ताकत है? अरे बदले को तो बदल ले, बदल ले, ले। मने वतने वतने चीजिया इहुम बाटे, वतने उहुम बाटे, तब कन कते हमार थरिया घूरती है। या दखिनहिया, दखिनहिया। हाँ, हाँ, जीजी, का भाई? हमें तो लागत है तोहारी अकिलिया ठिकाने फाई नाई। सुध बुधि आपन खोए बाटिउ। केकरे बारे में सोचत हो, बिरंदरी के बारे में? जा जीजी, मजाक ही ना करती तो नीक ही रहती। ए जीजी, तुम्हारी का लागत है, हमरे कामयाब होबे कि नाई? आ जीजी, अगर कामयाब होब तो राम दे, 1 किलो प्रसाद चढ़ाइबा भगवान का। हाँ। बतिया त ऐसी करत है जैसे लागत है तोरी कहिया के मन्नत अधूरा रह गए रहा, आज पूरा होई जाई। तोरी ससिया अटक के गए बाटे, ते हमें ई बताई दे। हाँ? अरे हंसो, बोलो, खियलो, खाओ। ए नहीं ताऊ। अरे तोहरे नंद के जहाँ तक के बात है। जीजी, गहा गच तू बाटिउ। यम्मा भुलाई गई कि तोहरे नंद के नहीं, हमनी के नंद के। तोहरा नंद होए, हमारा नंद होए। जीजी हाँ, हमनी के नंद का बात है। अरे उहे, जहाँ तक उनके लोगन के बात है, छोड़ दे पुष्पा चमेली पे। संभाल ली है, संभारी दोनों जनी के। हाँ? अरे चंपा बसंती हमन के तंग कई के बहाए रही, लेकिन आज वनही लोगन के हरकतिया, वनही लोगन के काली बना है। का करे के बाटे हमनी के? हाँ, गबधरऊ लोगे, हलवैया का बिटियाऊ लोगे, का करे के बाटे तोरे पचनी के? अरे दादा, हमरे बिटिया के त मारती हो ना। ए हमारी पतोह रानी, तोहरे आगे हाथ जोड़ित है हमारी बहिनी, हमरे बिटियवन का ना भेजा दादा, ना भेजा, नहीं त जब हंसाई है ना, त जानी जायु जानी, वनहरन के हटाटिया के आई। दिलवा हमारी बड़ा रुआवती है बहिनी, आंसुआ से मुहवा के धुआवती है बहिनी। अरे त सासू अम्मा हमरो सुनाओ। बड़की जीजी दीही साड़ी हम दिहन गहना, अब नाई मरबू सासू, अब नाई मरबू सासू तू कौनो बहाना, आज तोहर बिटिया होई है विदा और गईबू तू गाना, ए हमरी सासू न मारऊ बहाना। दिलवा तोहार रोवत हुई हमहू मानब, आंसुआ से मुहा धोवती हयू हमी हो मानब। जहिया तोहरे लोगन के बिटियन का बियाह हुई, वहिया खून के आंसू रोइबू, जहिया बिटियवा का विदा करबू विदा। हाँ, नहीं तो। हई देखउ, देखत ही रे दखिनाही, इनका बिटिया की आज बियाह होत है, बिहान इनका बिटिया विदा होई। या कल्हिया बियाहवा भर है, आज इनका बिटिया विदा होई। ए सासू अम्मा, तनिक भर सोच समझ के बोलव, काहे कि तोहार बिटियवा जवनी है ना, अब बिटिया नाई रहि गा, पाँच पाँच छह छह लड़िका के माई होई गा, माई। त का भा, माई होई गा, तब उ रही हमार बिटियवा ही ना। अरे त हमार सासू अम्मा, जब उ माई होई गा त ओका अपने घरे दुआरे जाए के चाही, रहे के चाही ना। कवन मेर का दिमाग लगावत हू दादा, यही कुर्सी भर बटोरी के तुहे त नाई भारी परत है, काहे कि तू बना के नाई खवावत हू। जौन ई छित्तिर बित्तिर करे रहत हिन, अर्तन बर्तन छीटे रहत हिन, और त और केतना बनाए के रख दियो, कम पड़त बाटे, हमन के नाई परेशानी होत है। वनहरन के का, खाली पैदा कइके यहाँ रे वहाँ बइलाई दिही है, बहाई दिही है, मम्मी में संभारा। हाँ, हाँ, माई, केउ अपने अरे औलाद का बइलावत है, बहावत है। अरे तोहारी माई तुहैं बहावै, तुअर माई, तुअर माई तो नन कवाली ना करती, तबे तो फोन नहीं लगौती, 15-15 दिन होइ जाती है। लेकिन हमें हमार बिटिया बड़ी प्यारी है। नीक है सासू अम्मा कि हमारी अम्मा फोनवा नहीं लगावत ही, नहीं तो हमहू जाए जाए अपनी अम्मा छाती बैठी रहते, अपने भौजाई लोगन के कपारी पे तांडव करते। अच्छा है, ए हमरे सासू अम्मा, बतुआए तो हम रोज बतुआए सकित बाटे, लेकिन एकर ई मतलब ई नाई है कि तोहारी घर दुआरवा छोड़ के जाई अपने माई घरे दुआरे बैठी। सोचा हमरे तीनों जनी चली जाबे, तोहरे पता नहीं का हाल होई। ए सासू अम्मा, सुगरवा उभरी आई, अब वही लागा तू चली जा बुट्टियाँ, होई जा बुट्टियाँ। ए नहीं तो बिटिया तोहारी गोलगप्पा लाइला खवाई है तू है। आज तू हमरे बिटियावा का बुराई गिनावत ही, ई ना भुलायब। तोहरे पचन के आवे से यहाँ घर में पहिले हमरे बिटियावन का राजी रहा। उन्हरे यहीं पैदा भई है, यहीं बड़ी भई है, खेले ही कूदे है, यहीं से बियाह भा बाटे। तवन ना निकल नाई बाटे ई घर, नाई हुए। हे जीजी, हे जीजी, रह गया। कहती नाई बाटे, कुकुरा के जब पूँछ टेढ़ी रहत है, त कतना कोशिश कइलो, सोझाती नाई जीजी, सोझाती नाई। ऐसन मनई का कवन जरूरी बाटे सोझ करे के? जवन जिलेबी निहाइन टेढ़ी है। टेढ़े हयन, हम टेढ़े हयन, नहीं घुघुटा हो, जुल्फा हो, ए जुल्फा हो, ए घुघुटा हो, हम सोझ हयन, सोझ। यतनी सोझ बूढ़ा पाई है, तब तोहरे लोगन का चर्बी चढ़ा बाटे नहीं। हाँ, जाहिर सी बात है, तू सोझ ही बूढ़ा, काहे कि तू जानत ही कतना तू सोझ ही, जिलेबी कतना सोझ ही, जिलेबी कतना। ए भौजी, भौजी, देखा तनिक भर अपने नंद का देखा तैयार किहन ना नीक का। ए भौजी, एहरिया नावा देखा, अब हमरे जाइत बाटे अन्हा लइका। अरे ततई हो ततई, अरे हमार ताता, हमरे बिटियावा का लइका जात ही मनहरिया बदरन में, मनन पे त हमें बिल्कुल भरोसा नहीं है, कहूँ राही बटोही मा मारी के हमरे बिटियावा का फेंक दिया, फेंक। कहाँ ढूंढब दादा, दरी दरी भटकब, तब अपने बिटियावा से मिली नाई पाइब सुकून से, शांति से। 4 दिन के हमार जिंदगी बचन रह नाई जिए खाई दी है। एन्हरा चाहत ही हम टें होई जाई, चाहत ही। ए हमारी प्यारी सासू अम्मा, सासुड़ी हो हमारी, तू हमारी एक बात कान खोल कर सुन लियो। सासू अम्मा, अगर हम चाहतन कि तू मरी जाओ, तो तुहां इतना दिन जिया का जरूरत ही नहीं रहा, काहे कि हमरे चाहित ना हमरे वही लगे मुँह आई दियतन, लेकिन हमरे चाहित बाटे पड़ी हो, पड़ी रहो शांति से। सेवा पानी हमन का जिम्मा हमरे करबै, लेकिन तोहरे मन का भावत नहीं है हमन का सेवा पानी खातिरदारी। बस उहै बिटिया, उहै बिटिया, उहै बिटिया। अरे बिटिया, अगर तोहारी तोहरे लगे रहई चाहत ही त गुठुल्ला के बोलावा, गुठुल्ला के राखा अपने लगे। हम कुछ नाई जानते आनी, बस तोन्हरे देखे अघात है हमरे बिटियावा का, साफ साफ नहीं कहते, तोन्हन का जलन हुआ था, जलन। जरी पखी जात है हमरे बिटियावा का देख लिया था तोन्हरे। हाँ, सही कहियो, जलन हुआ था हमन का, हुआ था जलन। एक ना तो तोहरे बिटियन के आज हमरे पट्ठा के माना में आज माना भी नहीं, जब तक उनका लोगन का भेज नहीं देबा, का कह लेबू? रुआकब अपनिया सखिया भर रुआकब। जाइत बाटे, ए मटकाऊ, तोहार हिम्मत कैसा भा हमरे बिटियावन का पठावे का? तुहे का लागत है जीजी, का हुई? का हुई? का बहिनी, टांडा हुई, टांडा, और का हुई? भौजी, भौजी देखा कैसन लाग भौजी, हमन का सजावट कैसन लाग? तोहारी नंद त सुन्नर लागत होइए ना भौजी, देखा कितनी सुन्नर लागत ही। ए चमेली, चमेली हा, ए पुष्पा, तोहरा दुनो जनी त दुलहिन सजावे लायक ही हुआ, आर्टिस्ट बती रही हुआ मायका भी वाली। बहिनी, जाए के तोहरे लोगन का दुलहिन उलहिन सजावे के चाही। ए हमारी भौजी, सजावे के नाई चाही, सजावे के चाही। भौजाई हव, सजावे के दुलहिन तो हमरे सजाई लेबै, लेकिन माई दादा इजाजत नाहीं दिहिन कि जाओ घर से बाहर। यही के नाते भौजाई हमरे नाई जाबै। हाँ, घर मा है हमरे मेकअप करे वाली, सजावे बजाए वाली, तो बाहर के मनइन के जरूरत ही नहीं पड़त, बस इतना ही काफी है हमार भौजाई। याद ही रख्या, जहिया तोहरे नैहरे वैहरे में बियाह पड़ी, हम बताए, हम सजाई देब अपने भौजाई लोगन खातानी। अजहर या दीदी तहूँ बाटे, नैहरे में बियाह। ए हमार बड़की भौजी, जहिया तोहरे बेटवा के बियाह होई, वहिया जरूर तू हमें बुलायब। तोहरे बेटवा के दुलहिन के इतना नीक का सजाइब, इतना नीक का सजाइब कि गाँव भरे का जवन नई नई दुलहिन आए रही होई है, तोहरे बेटवा के दुलहिन के आगे फीकी पड़ी जइहैं, फीकी। भौजी, ए भौजी, गड़िया आवा कि नाई? टेम्पुया बोलाए हयू या बुलवरा उलवरा बान्हे आयु भौजी, बतावा तो। ए बहिनी, तनी भर पैसा खर्चा करे के सही, त का है? हम करियन, खर्चा पैसा करियन, बुलवरा बान्हे हन। इतना दिन पे हमार नंदिया जात ही अपने ससुरा, मने इतना नहीं हम कह सकी कि अपने नंदियन के लिए बुलवरा बान्हे हयन, उहा हल्दी बुलवरौ, आ दुलहिन घतन बुलवरौआ सजुआए हयन, ताकि दुनो दुलहिनिया अपने जाए के ससुरा में चमकी धमकी से रहे। जे देखस त कहे लागत है, इनके बेटउवन का फिर से बियाह भा बाटे फलाने धमकाने के। जीजी, जीजी आओ, सम्हारो तनिक भर, बूढ़ा गई है, बूढ़ा उइयोरिया। ना सम्हारी पाओ तो बड़ा जनक बुलाए लिया। ना जानत नहीं बाटू, आज तहलका मचइहैं, पूरा गौवा भरे में ढिंढोरा पिटिहैं अब्बाई। सासू अम्मा, तू कहाँ जाती बाटे सासू अम्मा? अरे दादा, अरे दादा, हमरे करेजवा के टुकड़वा निकाए, हमरे अच्छा निकाए, टुकड़ा निकाए, हमरे जनवा निकाए, दादा भी जाती हमसे दूरी और पूछा थी, का पूछा खा कि का है, का पूछा कहा कि है? अरे हमार बिटिया जागऊ, जागऊ, नहीं देर होई जाई, जागऊ, अरे हमार दादा ई मोटकी वहाँ किसी में का इंसान है बहिनी। जवन मनवे कहथिन चोरवन से जाए के घरा लूट लिया, सहवन से कहथिन जागती रहो। अरे हमार दादा, दवाई पियाई का है, नींद वाला दवाई पियाई का, गैर कानूनी बाटे। तू कानून तूड़े है उ मटकाऊ। देखित बाटा के तुहें बचाई। एक बेरी हमार बिटिया होश में आवे, जागी जाओ, के बाद देखो तुहें हम जेली में पठाई दीती है, जेली में। ना, नामुमकिन ये हमार चाची, इम्पॉसिबल। हाँ चाची, बिल्कुल इम्पॉसिबल। काहे कि जौनी तहार बिटिया ही आज तह ससुरा हरी हाल में जइहैं। जब केवरुआ की पावे ना, त रुआ कई देखावे। देखित बाटे, पुष्पा या चमेली से जीत के पाई। चाची तो, तोहार त हड्डिये बाजती है, दादा या तनी बुढ़ानी हमन से लागी पैबू लागी तू। ए हमार चाची, फिर से जाओ तू, और हाँ, तनिक भर जिम उम कराओ, जानी बॉडी सोडी बनावा, हमन से निपिटी पैबू नाई। ए मटकवा, मटकवा रे, थम धुसड़ी, अगर ये अपनी भला सोचे तो हुआ सी, तो हम्मे छोड़ दे, बचावे दे हम्मे हमरे बिटिया वानी का। नाई तुहैं हम बददुआ देबै, तुहैं हम सराप देबै, सराप। हाँ, नहीं तो जिंदगिया तो घुट घुट के जीबू मटकौ गदहियौ। हम्मे छोड़ देउ नाई तो, हाँ, नाई तो। ये सासू अम्मा, जानती नाई बाटू, जवन ई काम ही उठी जाती है, वका खत्मौ कई जाती बाटे। अब वारंटा आए हैं यहाँ कामे का, तो हुआ ही नाई दिया क्यों? हाँ? तू ही कहे रही, ये निका दोनों जनी के पठावे के हर हाल में हम शर्त मानब कौनो। तो तोहारी बेटवा हमसे पूछी नी, कौन शर्त मनावा जाए अम्मा से? तो हम कहे नी, शर्त तो कौनो वैसन नाई है जवन तोहारी अम्मा मना करी है। तो यही की नाता तोहरे बिटियन का विदा करे का तैयारी की हम। देखा कितनी सुंदर लागत है, नथिया वथिया, मांग टीका उका कुल पहिनाई है तोहारी जवन बिटिया के नंद ही। अरे मांग टीका पहिनावे चाहे सोरा सिंगारी करे, हमसे कमनी लिया ना दिया ना, बस हम अपने बिटियन का नाई जाए देबा, त नाई जाए देबा। आ यह हालत में तो बिल्कुल नाई जाए देबा। अउरी हाँ, ई जवनी बाटी, 2 मिलियन हन कबैलावे के परी हरी हाली में। ना, ना सासू अम्मा, शर्त माने कहे रहियो, त माने के परी। सासू अम्मा हो, नाई त तू का पुलिस बोलाइबू, हम पुलिस बोलाइब। कह देब मेहमान के घर से बैलावत ही, आ इनका बिटिया जब पठवे के बारी आवा, त हमसे लड़त ही। का कहत ही सासू अम्मा, जाबू बुढ़ापा में जेल में जाबू, चक्की पिसबू? रवाई लियो, जतना हम्मे रवावे के है, जवन मर्द मेहरारू है ना, रवाई लियो, लेकिन याद ही रख्या, करमा लौटत है, करमा लौटी। जैसन करे बाटो वैसा भरे के परी, मटकाऊ भरे के परी। आज हमरे संहरिया, हमरे बिटिया के संहरिया यस करत हियो, बिहान का तोहारी पतोहिया तोहरे बिटिया के संहरिया ना के त कहे रे मटकी, कहे ई बुढ़िया आखिर कहीं सिकाओ। हम तोका सराप दीती है कि तोर बेटवा, तोर बिटिया, आ तोर पतवा, तोरे बिटिया के संहरी, तोरे संहरी ऐसे करी है। ए भौजी, भौजी, तनिको टेंशन लिहे ना, काहे कि ऐसन मनइन का सराप बिल्कुल ही नाई लागती। हाँ, भगवान का पूजा जिंदगी में न करो, खाली सराप दिया सराप। हाँ, तहूँ के देबै सराप, तहूँ के देबै दच्ची दूरी, तोर कबो जिंदगी में बियाह ना हुआ, से रड़ुआ त हमारे रड़ुआ। हाँ, नहीं तब। अरे दादा रे दादा, तुहैं का लागत है तोहार बिटिया हम झेल पइहैं? हाँ? जिंदगी में हमार बियाह नहीं होई तो तोहार बिटिया हमन का झेल पइहैं? ना झेल पइहैं। ए बुढ़ऊ, ए चची, तोहरे बिटियवन का घाटा जाई, दिया सराप। अगर बाई चांस तोहारी सराप सचा होई जाई ना, हमन का कौनो घाटा नहीं हुए वाला है। ए हमार दादा, उठाओ रे, उठाओ रे, चफनवे तन्हरे आखिर सूती काहे है, कुंभकर्ण में, उठाओ रे, कुंभकर्णवा कई नानी, उठाओ रे। अरे, जहिया, जहिया तू पहुँच जाबू ससुरा, हमारी नानी भतारी काटा, वहिया तू जगबू। उठी जाओ चफनाऊ भनभनाहा, उठी जाओ। नाई त गलती से जो भाई बियारी, त हुई ससुरारी में सबियारी।